24 घंटा गाड़ी में है सफर करे हन भैया मोरे, बहुत थक गए हन और भूखो बहुत तेजन लागे है, लेकिन अब्बा कहीं ना रस्ते में कुछ खाए ना। चलो कोई बात नहीं, अब हम घर में खाइब जाए। और 3 लाख रुपया है, कहूँ कोई डकैत पीछे लाग गए तो का होई? चलो भैया, अब घर का हम खइबे। बैठब हम कोई गिरे पे यहाँ नहीं, ना तो कोनो बकाई दी। आओ भैया, भैया कहाँ जी हो? आओ चलो, उधर रिक्शा आगे खड़ा है, लो। आओ। अरे! चलो, हम कर, चलो। हम चले जीबे, हमका जहाँ जाए कोई तुमको आवे। अरे उधर हमार रिक्शा आगे खड़ा है, एक ही सवारी कम है, चलो छोड़ दी चले। नहीं, हम नहीं जीबे। लो, लो सामान लो हमका। हम चले जीबे, हम नहीं जीबे तुमरे साथ। अरे हमरे भैया, छोड़ दी तुमका हम हुआँ तक है। तुम हमका छोड़ो ना, हमरे पाँव खुदे। लाओ और सामान लाओ। अरे तुम देख का है, मैं घर के दो। अच्छा चलो, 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 आओ। अरे। चलो, छोड़ देबे हुआँ। हम नहीं जीबे, हम चले जीबे और तुम अपन काम करो, जो जाओ यहाँ से ने। पता नहीं कहाँ से ने आ जाते हैं, ना हम तुमका जाने ना पहचाने, तुमरे साथ हम काहे जाए? तुम जाओ यहाँ से ने, हटो। हम कही तरह छोड़ देते हैं गाँव तक। तुम हम 5 रुपया कम दे दो हमका। हम ये पैदल जीबे, हम तुमरे साथ नहीं जीबे, जाओ हटो यहाँ से ने, हटो। वहाँ पता नहीं कहाँ से नहीं आ जाते हैं और छोड़ दे, छोड़ दे, कहूँ लूट ले हैं रस्ते में, यहाँ तो अकेले समझ गई हैं। अब भैया हम पैदल ही जीबे। हेलो, हाँ मुर्गा आ रहा है, कोट पहिने और लाल बस्ता लेहे है, ठीक है? हाँ ध्यान रखो, आ रहा, छूटे के ना चाहे, और हमार कमीशन ना कम होए, बता दे रहे हैं, पैसा बहुत है उनके पास। हाँ ठीक, ध्यान दो, आ रहा है, तुमने तरफ आ रहा है। ये है, आए, हाँ, ये है, आए, ये है। अरे बड़काऊ, अरे बड़काऊ, आओ, चलो, छोड़ दी तुमका। हाँ। कहाँ जा रहे हो इतनी धूप में यहाँ? घर का जा रहे हैं नान। चलो, छोड़ दिया, आओ, चलो। हाँ। आओ, बैठो। काहे छोड़ का जाओ, हम चले जीबे। हम चले जीबे। अरे भैया, हमारी बात सुनो, इतनी धूप हो रही, गर्मी हो रही, हम इधर ही जा रहे हैं, चलो तुमका छोड़ देबे रास्ते में यहाँ। तो इधर ही जा रहे हो तो तुम जाओ, हमसे का मतलब, हम जाए चले जीबे अपने घरे, तुम हमका काहे छोड़ दिया? हमरे पाँव नहीं का, तुम जाओ घरे जाओ। अरे भैया, तुम्हरे गाँव जवार के आदमी हैं, तुम उनके भरोसा नहीं करो, अजीब आदमी हो तुम। भैया यार। हाँ, गाँव जवार गए, हम तुमका भैया नहीं जानी थे, और तुम जाओ, हम चले जीबे। ए, बैठो, हम छोड़ दी चल के यार। नहीं, हम नहीं बैठब, तुम बड़काऊ जाओ। तुम गुस्सात काहे हो? हम गुस्साए नहीं रहे हैं। हमार अब्बा कहीं ना कोई करे बैठे हो ना, हम स्टेशन पर से 6 किलोमीटर दूर चले आए हैं, 2 किलोमीटर हम और नहीं जा पेबे का? हम चले जीबे, तुम हमार वो तुम बड़काऊ कहाँ से आ रहे हो? हम बम्बई से नहीं आ रहे हैं। अरे बाप रे, हाँ। तो ट्रेन में तुम थकी गए होई हो यार। होय, होय भैया, हम थकी गए हैं, तो अब का करे, घर गए आराम करब जाए। बात सुनो हमरी, सुनो बड़काऊ, गाड़ी चलो, खुरखुर खुरखुर आराम से बैठा रहे, तुमका घर का छोड़ दी चल के। नहीं, हम गाड़ी से काहे जाए, हमरे तो जब गाड़ी है नहीं, तो हम पैदल ही जीबे, हाँ। अरे सुनियो, अरे सुनो भैया, हमरी बात सुनो। तुम तो मार गरमा रहे हो, चलाओ। अरे भैया, हमरी बात सुनो, तुम कौन गाँव जाए रहे हो? हम सोनारी जाए रहे हैं। अरे, ये हो, पड़ोसी गाँव। हमरे पड़ोसी आए बिल्कुल। हटी ले भैया। सामान भैया के दे दो, थकी जी हो तुम। ओए, हम सामान हम अपन काहे दे, और तुमका तो का हम जानित नहीं, तो भैया काहे हम तुम्हारा पड़ोसी ले आए? सोनारी में हमका सब जानत है, हमरी रिश्तेदारी है हुआँ यार। तुम्हारा रिश्तेदारी है? और का? तो भैया हम का करे, तुम्हारी रिश्तेदारी है, जाओ अपने रिश्तेदारी हुआँ। अला यार, सोनारी में सब हमका जानत हैं, सब हमका। यार तू। तुम हमरे गाँव जवार के आदमी बताओ। चलो, चलो, गाड़ी, नहीं भैया, गाड़ी बैठा हम तुमका आज तक सोनारी में नहीं देखे कि क्या वहाँ तुम्हारी रिश्तेदारी है। अरे, तुम्हारा का नाम है? हमारा? हाँ। हमारा नाम है अजीज। अजीज? हाँ। तुम उनका जानते हो? की का? रईस का? नहीं। शरीफ का? उनका नहीं जानित है ना। बकरीदी के यहाँ? नहीं भैया, उनका कबहू नहीं जाने। अच्छा, महफूज के यहाँ? उनका भैया आज तक नाउ ही नहीं सुने। ओ भैया, ये सब तो हमरे गाँव में रहता हूँ नहीं है यार। अरे रुको भाई, नाम याद आ रहा है यार, तुम बताओ यार नाम। अरे, उनका मुनेसर का जानती हो? नहीं भैया, उनको हम नहीं जानित है। की के नाम बता रहे हो? ये सब हमरे गाँव में रहते ही नहीं। सोसर के वहाँ तो नहीं आए हैं। कामिल, कामिल के जानते हो? हाँ, कामिल के जानी तू हमरे ले, ले रिश्तेदारी निकल आई। हाँ, वही हमरे चच्चा के लौंडे आए कामिल। उनका जो है, साले करा बियाह हमरे हुआँ गाँव से भवा है। वो हमरे रिश्तेदार हैं यार। वो तुम्हारे रिश्तेदार हैं? और का? अच्छा, अच्छा। तुम, हम कहती है, हाँ। धूप बहुत होइ रही है, हाँ। थक गई हो, कम से कम 1.5 कोस अभी तुम्हारा गाँव है। हाँ भैया, तनी दूर तो सुनो, हाँ। जमाना है खराब। सही बात, कोई गली में चोर मक्कार कोई निकल जाए। देखो हम लोग शरीफ कत्ते आदमी हैं। तो कत्ते शरीफ आदमी है ना हम। देखो। देखो, हमरे साथ चलो, तुमका घर तक छोड़िए। तुमका वजन गरू हो जाए तुमरे खातिर। चलो, चलो, ठीक है, हम चल रहे हैं। तो गाड़ी पे तो बैठो। हम बैग अपन नहीं दिया भाई, कोई के यहाँ। ए, रह दो। बैग हम अपने पास रख। भैया के सामान अपने पास रखे दो, तुम रह दो। हम कही तरह नेक काम कर रहा, तुमरा लइ ले है, थके जाए रहे हो। चलो, हो, कोई बात नहीं। आओ, चलो फिर गाड़ी बैठो, आओ। नहीं देउ। ए, नहीं, ए, नहीं। चुप रहो, आओ, चलो, आओ। भैया छोड़िए घर तक, और का? आओ। अत्ते भले आदमी तुमका कहूँ मिलिहैं ना ई जमाने में यहाँ। आओ, बीच में बैठो। बीच में बैठो। बैठो, बैठो। चलो, कोई बात नहीं, ये आए हमरे चच्चा के रिश्तेदार है, तो इनके साथ जाए में यहाँ कौन डेरू। चलो भैया, बैग तो हम अपने पास ही रखे हैं, और इमा का, ये अपन रिश्तेदार हैं, तो ये हमरे साथ गलत नहीं करिहैं। ठीक भैया, चलो, चलो। बतावत रहो किधर से चलेंगे, ठीक, ठीक। चलो, चलिए, पकड़े रहे उनका पीछे से। हाँ, पकड़े। के भैया, हियाँ काहे रोक देहे हो? अरे दादा रे दादा, हियाँ तो ना एको आदमी ना आदमजात, कुछ नहीं दिखाई दे रहा। हियाँ जंगल में भैया काहे रोक देहे हो? आई, ऐस करो, हियाँ ना रोको, गाँव चलो, गाँव में रोको, चले भैया। हाँ, हमरी बात सुनियो, तुम घबराए काहे रहे हो? हम लोग इतने शरीफ हो, नेक लोग हैं, तुम्हरी मदद कर रहे हैं, तुम्हरे गाँव जवार के आदमी हैं, तुम काहे टेंशन ले हो? अरे भैया, हियाँ से नहीं चलो ना, हम पैदल चले जइबे। सुनो। यह खातिर हम नहीं बैठी ना तुम्हरे गाड़ी पे यहाँ। बात सुनो हमरी। रुको, बात सुन लो। अब इतनी दूर से आए हो, भुखाए गए हुई हो, समझो, ट्रेन में कुछ खाए रहा हो? सही कहे हो भैया, भूख तो लागे, 24 घंटा होइ रहे, कुछ नहीं खाए हैं। लेकिन अब्बा कहिन ना कुछ रस्ते में ना खाए हो, चाहे जो कहे जौन दे। हम भैया तनिक दूर बचा है गाँव, हम घर में ही खाई जाए, हमरे का घर ही छोड़ दो भैया। चलो भैया, घर ही चलो। भैया, हमरी बात सुनो, हम गाँव जवार के आदमी हन तुमरे। और तुमका तुम क्या? हम सुनो, हम दोनों जने लाए रहन खाए पिए खातिर कुछ सामान। खवैया हो तो तुमहू खाए लेओ, और ना खवैया हो तो भैया तुम्हारी मर्जी। हम भैया नहीं खेबे, तुम तो कोई खाए लेओ, का पता कुछ चलो, होई हुआ जाए। निकाल लो। हमार भैया अब्बा कहिन ना कुछ रस्ते में ना खाओ, चाहे जो कहे जौन दे। और भैया हमका डेर लाग रहा है, चलो जल्दी भैया। हम खाए पी ले, हम हन भुखाने, बढ़िया सामान है इंतजाम। चलो आओ, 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 चलो। आओ बैठो। आओ भैया, तुम ना खाओ, कोई बात नहीं, हम दोनों जने खाए ली, भुखाए बहुत गए हैं। बहुत। का लाए हो? बहुत मशहूर चाट है, चटपटी एकदम। अरे, मजा आई जी हो। बहुत तगड़ी लाए हैं। बहुत मशहूर चाट बनावत है। लेओ भैया, एक पत्ता चाट, यू दे लेओ, एक पत्ता चाट ले, खुशबू बहुत तगड़ी आ रही है। बहुत मस्त। अरे दादा, भूख तो हमरे लागी है, लेकिन अब्बा कहिन ना कुछ खाए ना। अब खाए देन तो भैया नहीं बनत, ना खाए तो हम भैया भूखन मरे जी। ए, कौन वाला है? हम कही तरह यू दे एक पत्ता जो है, तुम खा लो। एक्स्ट्रा चाट है, हम दोनों जने एक हम खा लेबे। यू दे बढ़िया कोल्ड ड्रिंक लाए हैं, कोल्ड ड्रिंक पी लो, मजा आए जी। सही कहो भैया। बहुत भूखे होइ गयो, हमका लग रहा है बहुत भुखाने हो। लेकिन भैया हम खाइब कुछ नहीं। हैं? तुम सब कोई खाए लेओ, यू हमारा है। हाँ। तुम्हारा पत्ता है। हाँ, ये तुम्हारा है। खवैया हो, हाँ। खाए भैया ले। खाए लेओ, हैं। ए, ये देखो, अब मजा आए जी यार, एकदम मशहूर चाट है, चटपटी। चलो, ये बिछाए दिया है। मजा आए जी। बिछाओ। चलो तो फिर खइहो भैया कि ना खइहो? लाओ, अच्छा, तुम तो कोई शरीफ आदमी लागत हो, इतना कहा तो खाए ले रहन, बढ़िया चाट है खान बाबा हुआँ के, मजा आए जी चाट में यहाँ। खाए लो, ठीक मजा आए भैया। जी, फिर कोल्ड ड्रिंक पी लो, हाँ? ला भैया, खाए ले। खाए लो, खाओ, तो खाए लो। खाए लो, मजा आए जी। खाओ भैया, तुम हो तो खाओ पहले। अरे, तुम खाओ, तुम खाओ। नहीं, पहले तुम खाओ भैया। अच्छा, कोई बात नहीं। तुम मेहमान आदमी, पहले खाओ। अरे, तुम मेहमान हो भैया हमरे। ठीक। हमरे रिश्तेदार हो तुम। सही बात। हाँ? ठीक। बढ़िया बनी चाट। हाँ। बहुत बढ़िया है भैया। खान बाबा उन लेके आए हैं। आई भूख लाग रहा है हमरे बहुत सज्जन। मजा आएगा भैया चाट में यहाँ। खा चुके हैं। ले भैया, खा चुके हैं। ले भैया। लो, कोल्ड ड्रिंक पी लो। Cold drink? लो भैया, पी लो कोल्ड ड्रिंक। तुम पियो। लेओ, हम पी लेबे, इमा कौन बात है? इमा कोई बात है यार? हाँ, हाँ, बहुत मजा आएगा। आओ, चल आए। हाँ भैया, मजा आइ गवा। हाँ? भले भूख लाग रहा है जो, हाँ। समझो भूख मिट गई। आ, लेव भैया। इसका जो है, इसका सब आई भैया, अब चलो, देर होइ गई, घर मा सब रस्ता देखत हैं। खाए हैं, तनिक तनिक आराम कर ले, हवा देखो कितनी बढ़िया चल रही है यहाँ पे, मस्त। के? आराम करी हो? तनिक बस थोड़ा बहुत। तनिक सुस्ताए ली, तनिक देर। नींद बहुत आ रही है यार। हाँ, नींद दादा। हमरे बहुत मन लाग रही, आँखें नहीं खुल रही हमरी। नींद लाग रही? हाँ, तनिक बस तनिक आराम कर ले। चलो यार, तुम तो बहुत देर कइ रहे हो। देर नहीं कर रहे हैं। यार, वैसे दबाओ, हमरे ऊपर काहे सो जा रहे हो? अरे बस। यार, तुम ऐसे हटाओ, वैसे हमरे ऊपर लेटे जा रहे हो। इनका यार देखो वैसे, चलो वैसे, यार दबाओ वैसे, हटाओ वैसे बार खा दो। यार, तुम तो कहीं सोइ गए हो भैया मोरे, हमका देर हो जाए, हम रस्ता इधर तने नहीं जाने देन। ए हो, उठाओ। ए, यार चलिहो नहीं। ओए भैया, उठ जाओ यार। भैया मुनुआ, अरे भैया उठाओ। ये सोवत हैं कि साले बेहोश होइ गए हैं। ओए, उठाओ यार, चली। आओ, उठाओ भैया, ओए, नहीं चलिहो। ये साले बेहोश होइ गए हमका लागत। अच्छा भैया, उमा चाट में यहाँ जौन है, तुम दवा मिला के ला रहा बेहोशी वाली। कि तुम हमका खवाए देउ और ये 3 लाख रुपया हमार लूट लेउ। भैया, तुमसे हम बहुत होशियार हन। तुमका सबका ऐसे रस्ता बताइ देबे कि जिंदगी में घूम के नहीं हो। तुमने चाट तुमका उल्टा खवाए देहेन हम। हम जान गए रहन कि तुम तो का हमरे चक्कर में यहाँ हो, हमका लूटे के यहाँ। यह खातिर तो हम चाट वाला पत्ता बदल देहे रहन। और का, तुम्हारे सबका मोबाइल उबाइल सब लूट लिया भाई। कहाँ का मोबाइल? ए, अरे यार। हाँ, यो तो मोबाइल मिल गा। हाँ, सब इनका सबका लूट लेहेन। अब ये सब बेहोश परे रहे, हम तो रहन जाए। जाओ। मोबाइल सोबाइल तो लूटे लेहेन, लेकिन बची कुची इनकी गाड़ी, वह जो है लूटे ले जाए रहेन। ये हमका जो है चूतिया बनावत रहेन। इनका आज जो है आज उल्लू बनाए हैं। चलो, जितना बम्बई में कमाए नहीं रहन, उससे ज्यादा लूटे में पाए गए। चलो भैया। ए, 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 सुनो। हाँ। ए, उठा, उठा। तू का होइ गवा रहा है? हैं? हाँ। तू चक्कर आ रहा है यार बहुत तेज। हमें, हमरे बहुत आ रहे हैं। सर बहुत दर्द कर रहा है। वो कहाँ गवा लौंडा जौन रहा साथ में? पता नहीं हमका। अबे गाड़ी का भाई? अबे, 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 मोटरसाइकिल उठा ले गवा। अबे। लुट गए। मोबाइल हमरा। अबे। अरे दादा, हम तो गए ठगी करे चले रहन, चोरी करे चले रहन। उ साला हमका सबका ठग ले गवा। दादा रे दादा, उ साले तोरी वजह से हुआ सारा काम। हमरी वजह से का, तुम्हरी वजह से हुआ। साले चाट के पत्ता में यहाँ का हमरे वाले पत्ता मिला रहा नशा। हमका लगा तो उ बदल दिहिस है। बदले रहा तो तुम्हरी आँखी फूटी रहे का? हम का जानी, उ बदल दिस एकदम में। तुम चलो, गाड़ी के पैसा तुम देहो, तुमको काहे देबा पैसा? हमहू तो कोल्ड ड्रिंक और चाट के पैसा लगा रहे हैं। साले नहीं के तुम।